जात ही हम। हाँ, तो जा का, तोहका जाब हम लिया आवे पकड़ के का? घर छोड़ के ना जात ही। का हो? आराम करे जात ही। अरे राम रे, हम तो कही यार छुट्टी मिल गई। को ए जग्गू, हियाँ बा। हाँ भैया। आजकल देखत ही खूब घूमत है। हाँ यार, असल में थोड़ा परेशानी है यार, नौकरी की तलाश में ही हम यार। अबे तोहार शादी हो गया, अब काहे छोकरी की तलाश में है? छोकरी ना यार, नौकरी की तलाश में ही भाई। खूब मजा लेता तू आजकल। हाँ भौजी से मजा लेबे करी थी। कहो, हमरे मेहररुओ तक यार तू पहुँच गया? अरे का सड़ुआइनी तक जाई? सड़ुआइनी तक गया होता तो बात अलग रही यार। वैसे नौकरी हेरत है? हाँ यार। हमका खुदे यार एक नौकर का काम रहा है। आए तो यार, ऐसी बढ़िया कहाँ रहे यार, रख ला हमहिन का। चला ठीक है, आवा कल से। तो ई बतावा, कमवा का है? काम यह है, मतलब हम जहाँ कमो करित ना, हाँ। वहाँ बहुत सोचे विचारे वाला काम है। अच्छा। और हम सोचे विचारे में यार बहुत कच्चा, उहे तो है सोचे विचारे काम रहे। आए तो यार अहमद, हम एकदम माइंडेड इंसान ही यार। तब ठीक है फिर। ई बतावा, हाँ। पेमेंटिया कितना देबे यार? पेमेंट तो 5000 देब हम। 5000? हाँ। मतलब यार, बड़ा कम लागत यह है। अरे यार, कहाँ कम है? तोहार कितना है? 2500। 2500? हाँ। कहो, तू यार 5000 हमका देब्या, अब पावत है अपना 2500, तो देब्या कहाँ से? तोका नौकरी में रखत का है? सोचा, तू सोच विचार के बतउबे, तोका हम 5000 देब कहाँ से? तू निमरी को नाती चुप रहा, ज्यादा दांत फड़बे ना तो मारब 64 दांत नीचे गिर जाए। कबे 32 दांत तो होत है। अरे तो यार 32 तोहार लाइके जोड़ के बताए ही ना, जानत रहे बीच में बोलबे जरूर। बहुत पागल है यार तो। लंठ है, लंठ। कल से हुए फिर? ना है, हम ई नौकरी ना करबे। अरे यार, उते नहीं। नहीं है, दूसरे के खेरब और का। और का, चला। आवा, चला। ए पतिदेव, इधर आवा। का बा? देखत रहे हमरे अंगुरी के इशारा में नाचत है कि नहीं? तो आ, इतना हिम्मत हो गया कि हमका अंगुरी की इशारा में नचौबू तू? अच्छा बात छोड़ा, ई का बा? टॉप सीक्रेट और पर्सनल सीक्रेट का बा? कहाँ से तू एका पाई गऊ? पउबे ना हम, देखउबे ना तो। अरे पर्सनल सीक्रेट ई आटे कि हम सिगरेट पीत है, और टॉप सीक्रेट ई आ कि तू ना जनतू हम सिगरेट पीत है। गांजा और सिगरेट के बात ना करते ही, जौन मोबाइल में छुपाए के रखे बाटा ओकर बात करते ही हम। अच्छा, वो पर्सनल और साहब टॉप सीक्रेट के जौन बतिया? हाँ। असल में पर्सनल सीक्रेट ई आ कि तू हमसे प्यार करत हू, और टॉप सीक्रेट ई आटे कि हम तोरे सहेली से प्यार करी। का भाव के किचाहिन तू सब करे है? कुछ नहीं यार, कौन किचाहिन करे, ये पर्सनल और टॉप सीक्रेट की बात चलती है। अच्छा, जौन वो दिन बताए रहे हैं? हाँ, हाँ, उहे, उहे। अच्छा। का बताए रहे भैया? ए, तोरे सहेली से प्यार करते हैं ना, वह मिले जाए के रहे। अरे, ई झूठ बोलता है। अच्छा, तू ही तो सही बतउबे करत है। ले यार, आग लगावत है यार अब तू। अरे यार, तू बताए दे, सीक्रेट बात करता है, हमको का पता, बताए दीन। झूठ बोलता है, कुछ नहीं। हाँ, तू ही तो सही बोलबे करत है, झूठ बोलते बाटे। ये बात सही सारा दिन उन्हीं के साथे रहत है, तो झूठ बोली है। हमहू लिया चलत रहे, हमहू चले के रहे। अबे जानती है भौजी, गोकुलपुर बराती के रहे ना, लड़कियन के बीरा मारत रहे, देखे हम। का बे, हम कब मारत रहे बीरा? ए, हम देखबे ना भे का। अरे यार, हुआँ तोहका देखाए यार कि अंतु थाने के यार एसआई आया, इनसे मिले क्या तू यार, ओका देखी न पाए, कब में बीरा के यार देख लिया। भौजी तोसे बहुत छुपावत है ने। हम कुछ भूख लागत बा, छुपावे लागे। आज से बाद नेवता तोहका नहीं जाए के बा। ई घूमे के कह दे बस। का घूमे के कह दे बस, ज्यादा चपड़ चपड़ जिन करन, नेवता नहीं जाए के बा। कहो, ई बतावा यार, हाँ। ई जौन आदमी सात फेरा लेथिन, ई बात सही है का? हाँ यार, ई बात सही है। पहले के आदमी रहे, सात समुंदर पार जात रहे मिले। अच्छा। अब जाए ना पाते ना, वह सात फेरा लेथिन। हाँ यार, साधन के समस्या होइ गई होई ना। हाँ। सात फेरा वाली बतिया सही है, अगले जन्म में तू ही हमका फिर मिलबे। कहो। का भा? तब तो यार सब नाश होइ गया। का भा? अरे यार, हम अगर मर जाबे यार, तो यह अगले जन्म में फिर मिले हमका कलकलवावे बिना। अरे और कहू तो होबे करे। अच्छा, हम तोका कलकलवाई थे, हैं? का का करत हू? जब देखा कचार कचार लगाए रहबू, काम धंधा एक पैसा के नहीं, पहुड़ के सोवा बस इहे। अच्छा, हम पहुड़ के सोइत है, अपने सारा दिन घूमत है। बर्तन वर्तन तू माजत है का? अरे यार, एक दिन मान दी रहे यार, तू कतौ देखत रहा का? नाहीं, कहा था अपना सोवत ही, हमके काम तो नहीं करते। हाँ, कमो थोड़ थाड़ कइ लिए थे। जब उनसे कहा बाटे हम बर्तन धोइत है, कपड़ो रखे ही चला धोवा। काहे क हम धोई कपड़ा? काहे के ना धोब्या? ओका धोवे बिना अपने सढ़ुआइन के बोलवाउब स्पेशल। अबहीं अइहैं सढ़ुआइन ता कपड़ा धोवे बिना? अबहीं ना अइहैं, बोलवाउब तब अइहैं। दूसरे ठमरो है यार, धोई दे। हाँ, तो का हम कौनो कपड़ा धोवे वाले लागत है? यार, उनका ना धोता तो हमार धोए सकत है। अरे यार, हम केहू को ना धोब यार, कौनो केहू के नौकर ही का? ला भौजी तो आए, हम धोई दी। तू यार हरदम भौजिन के लहावे में चक्कर में रहत है। अरे, कपड़ा धोवे के कहत ही हम। अच्छा, कपड़ा धोवे के कहत है। इतना कपड़ा बा ना कि धोवत धोवत उबियाई जाबे तू। हाँ, बहुत ढेर खरीदे बाटे की बाटे कपड़ा। तो का हम कपड़ा ही नहीं खरीदे ही, एक ट्रंक साड़ी भर के धरे बाटू। हमरे नैहरे से मिली बा। नैहरे से मिली बा। जानता है यार? का? हम यार शादी के फंस गए यार। कैसे? अरे यार, हमरे बड़े दूर दूर से रिश्ता आवत रहन है। हाँ, लगे वाले जानत हैं ता कारनामा ना। कौन कारनामा? हम जानत रहन है। अरे, जौन करत है सब, लगे वाले तब बियाहवे ना करते हैं केहू। कहो, ये सब खराब है यार। अरे भौजी जानती, स्कूल जाते हैं तो एक लड़की नंबर लिख के दे रहे हैं। तू यार, हमारे लागत है घर एकदम से छोड़वाए देबे। ये लागत बा बचपने से वैसे रहन है। का बचपने से रहे? यारी बगल से शादी करे इनसे, तब दूर से आवत रहा रिश्ता। जात ही हम। हाँ, तो जा का, तोहका जाब हम लिया आवे पकड़ के का? घर छोड़ के ना जात ही। ताओ? आराम करे जात ही। अरे राम रे, हम तो कही यार छुट्टी मिल गई। छुट्टी तो वो कभो न मिले, मऊ चलते ही। कहाँ यार तू चले? भौजी गई थी यार, मऊ जाते उन्हें देखत रहे इतना देर से। अरे यार, हरदम भौजिन के चक्कर में रहत है, देखत रहत है। तो ओकर का करब, तोरे चक्कर में का पड़ा हम? आया आग लगाई दे, भगा भौजी के लगे। कौन हम आग लगा देने यार, सब सच्चाई तो बताए हम। का सच्चाई बताया यार? ओ दिन तोका हम कहे रहे कि जौन आटे यार हमारे यार नौकरी लागे वाली है, ओकर बात बताए रहे, सीक्रेट बात, तो तू ही आया कि बताए दे कि इनके सहेली से मिले जात हाँ। वो गलती तो है यार, सीक्रेट बात करे हम कहे उहे हुई। चलते ही हम। जा भाई।